अरे भौजी, चाउर गेहूं के अलावा जौन तोहरे लगा होई दे दिया। कब हमरे लगा होई? इहे सब दे दिया। भगवती गाड़ू ज्यादा मेहरात हा, हियाँ आवा। रही जा, चली थी तोरे साथ। अरे बाप रे। अरे, अरे, काहे भगा जात हा? रुका, रुका, हमका लियाए चला। भगवती गाड़ू छिनरा बहे तू। आए रहन भीख मांगत, हियाँ छिनरई करत हा। दुबारा हमरा दुआरे देखाई जाबा ना, ई फर्श वाला तहा गणिया छाँट लेबै। हाँ, हाँ, हमका देखात हा, ई पैसा है, हमार हर ना होई। तब तो ई समझत काहे ना है? ई पैसवा हम तोहरेन खातिर कमान ही, और इतना पैसा ना हम भिखारी के भेष बनाए कमान ही। अच्छा, ई पैसा हमरे खातिर है? हाँ, हाँ। तब लावा हमका दा, जा तू और कमाए आवा। जियब नाही तोहरा बिन हम, सुना ए रानी, तोहरा नाम कह दिहले हम सारा जिंदगानी। बस, अब पूरा दुकान साफ कर दी नहीं, एकदम चमकई ले आग। अब ग्राहक जल्दी जल्दी आवे, बार काटी। हे भैया, हमार खूब बढ़िया से बार काट दे, हमें भिजान जाए के है बराते। अच्छा छोटू, तू रच्चो चिंता जिन करा, हम तोहार खूब बढ़िया VIP बार काट देते ही। आवा बैठा तो। No, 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 no. अरे वाह, इतना बढ़िया बार त हम जिंदगी में पहली बार काटे ही। छोटू, अब जल्दी से 50 रुपये निकाला, इतना मस्त तोहार बार काटे ही ने, इस कभों केहू न काट पाए। 50 रुपये? हाँ, हाँ, 50 रुपये। अब जा घरे। और ई सारे की का देखा, ई तो जौन चौराहा कट डिजाइनदार बार कटाए बा कि काऊ बताई। और एका हम कौने मोड़ पर ले जाए तोड़ के छोड़ी। ई कौन सार पागल नाव काट दीन बा, न देखे लाए न ताके लाए। आवे दिन का ससुर बताई थम, आवे दे, आवे दे तो। हे रे, रुक, रुक, हियाँ। करे, ई कौन डिजाइनदार है? बाबू, बहुत तेल लाग। ई कौन डिजाइनदार तेरे बाल कटाए? तोहार हाथ में जैसे लोहा टन्न टन्न बाजत है। लोहा नाई बहन, कहवा प्लास्टिक। करे, कौन नाव ई तोर बार काटे बा, बताओ? अरे बाबू, जौन चौराहा पर रहत है, जगरे हियाँ हमार बरो कटावत है। अच्छा, चल ससुर को आज उनका पता ही, चल, चल। चला। यार, का बताई, सुबेरे सुबह एक ग्राहक आए, तब से कोई ग्राहक ही नहीं आवत हैं। का करी, उबिया गया ही बैठे बैठे। करे, कौन काटे हमरे बेटो बाल, हाँ? कौन काटे सर? करे, तै हमरे बेटो बाल काटे है? हाँ, हाँ, काका, हमइन काटे है। का भा, कौनो कमी है का हमरे कटिंग में? काऊ कहे, कौनो कमी है? ससुर मारे हमरे बेटो पूरा बाल खराब कर दिया और ऊपर से पूछे था कौनो कमी है हमरे कटिंग में। और हमरे ई ना समझ में आवत बा, तै कौने हिसाब बालवा काटे जौन अगर 50 रुपये ले ले? अरे काका, ई हम VIP बार काटे ही, ई खातिर 50 रुपये ले है। अगर सबकी नाई एरू गैरू काटे होते ना, 10-20 रुपये में काम चल जाते। VIP बाल? ई कौने हिसाब तोका VIP लागत बा? बताओ। अरे तू ना समझबा। हम सब समझत ही बचई, और अब चलते तोहका समझावे। खड़ा हो, पहले ते खड़ा हो। अरे काका, बढ़िया काटे ही। बढ़िया ना, निपोर काटे आप, पहले ते खड़ा हो। अरे ए काका, ए, ए। बतिया का है यो, जौन तू ऐसी झगड़ा करता है? झगड़ा? अबे तू झगड़ा पूछत है, इनका ससुर केतना मार मार देब ना, यहाँ बाजारी में दोबारा दिखाई नहीं पड़ी। अरे ए काका, गलती ही का करे है, जौन तू इतनी बड़ी धमकी देता है, बताओ पहले। गलती पूछत है, ला देख ला कौन गलती कर, देख ला, अपने आँखी से देख ला। और तू ई बतावा, एकरे बाल ओल काटे के सहूर है कि नहीं? अरे काका, एकरे बाल काटे के सहूर नहीं है, ई भाई सिखाई आवत है। जब एकरे बाल काटे के नाहीं सहूर है, तब का हमरे बेटो के बाल काटे सा? अब तुहिन बतावा, बिहान हमार बेटो बराते जाए, ऐसने जाए? हे देखा, तोहार बेटवा एक हमसे बार कटाएन तब काटे है, इनका पकड़ के जबरदस्ती नाहीं काटे। देख ले, देख ले, कैसे शुरुआत आई, अबे देख पेलिन देब हम। अरे काका जाए जा, ए, एकू आखर बोले जिन, जान ले। अब चला तू हमरे बेटो के टकला बनावा, अब बार और खराब कइन दीन है। नहीं बाबू, नहीं, हम टकला ना बनवाउब, हम बिहान जाब बराते, इतना बार बहुत है, इतने में हम दुइ तीन लड़की पटाए लेब। का कहे? कुछ ना, कुछ ना बाबू, आओ चला आप घरे, अब हम टकला ना बनवाउब। अच्छा, अच्छा। भैया, हाँ? अब हमार बेटो टकला ना बनवाए, अब एका लिया जाते घरे हम। चलो ठीक है, जा। हाँ, चल। और इनका समझा ले। ए, एक काम कर, तहूँ जा अपने घरे, आज बाद सारे हमरे दुकानी पे आए जिन। अरे नाही मालिक, हमका बरवा काटे सिखाए दे, जौने हमहू कतौ जाई दो चार पैसे कमाई। ससुर ना, एके बार काटे ले तार मुँह ना आई है ना। एक काम करा, जा जल्दी से चल जा अपने घरे। जाबा कि हमार मुँह ताकत है? हाँ, हाँ, जात ही। तोहार बड़ा निक मुँह है, जौन हम तोहार मुँह ताकब। सारे जाबा तो है, चाबी फाड़ गया बा सारे नहीं के। जात ही। सारे हमार पूरा ग्राहक खराब कर देता है। ससुर के ना आती। सरवा कतौ ढंग से कामे नाहीं मिलता है, और जहाँ एहर ओहर मिलतउ है, मस्त भगाए उठत ही। का करी, का नाहीं, सोचत ही कौनो ऐसे काम मिल जाए, जौने में ज्यादा मेहनतियो न लागे और ढेर ढेर पैसो आवे। लेकिन ऐसे काम मिले कहाँ? कै किलो बा? चाचा, 40 किलो। कितने रुपया के बा? चाचा, 400। लाओ दिया। नहीं चाचा। हाँ। केहू देखात नाई है यही घरे। रह जा गोहराई तौ, के जान केहू सुने तउबई करई। केहू बाटा हो, भीख दई द्या। एन्हन भिखरियन ना, लागत है जिए न देही। अब एक जने लइके गयन, दूसरको जने चौकरात है ना आइके। एन्हन ना, बम्बई के एकदम लोकल ट्रेन होइ गए हन। एक खे जाए ना, दूसरकी पहुँची रहे। जाए द्या, हम जाबे न करब, अपने चला जइहीं। अरे, अगर केहू सुनत हो तो भिखिए दई द्या, आज हमार पहिला दिन है। देखा भगवती गाड़े के, बड़ा निघरघट है। भीख लेके मारा कहत है पहिला दिन है। जाई देखी तो नाही खड़ा रहे। का भाई, काहे नरियात हा? अरे मैया रे मैया, ई तो एकदम माल लागत है। पहिले एका पटाई के ऐसी भीख मांगी। अरे बाप रे, ई तो हमार सोनवा चनिया देखत है। हमका ई भिखारी कम चोर ज्यादा लागत है। कौ लखत है रे? आ? कुछ नाई। अच्छा ई बतावा, ये घर के मालकिनिया तू ही न हो? नाही। का? हाँ, हाँ। अरे तो तब दा ना। काऊ? भिखिए। नाही, नाही, हम केहू के भीख ऊख ना देबे। तोरे के नाई दिन भर में दसन जने आवत हन, ऐसे सबके भीख देत रहबे ना, तोरे के नाई हम झोरा लेके टहरे लागब। अरे तो बहिनी चला ना। कहाँ? कतौ नाई, भिखिए दे जल्दी। नाही, नाही, हम कह दे भीख ना देबे ना। अरे आंटी जी, भिखिए दई द्या। ई भिखरिया लागत है इंग्लिश मीडियम पढ़े आई का, जोन ज्यादा इंग्लिश बोलता है। ये देखा, हमें आंटी कहत बा। का सोचत हो आंटी जी? का कहा अंकल जी? हाँ, नहीं, नहीं, भौजी, भौजी, भौजी भिखिए न देबू? दे दो भिखिए। आज हम पहली बार भीख मांगे आई ही और बिस्खोपड़िएपुर में भंडारा है, पूरी बेले चली जाओ। ई बिस्खोपड़िएपुर कहाँ बाटे? तू ना जानबू, हम आउ तोका लिया लेबे। नहीं, नहीं, हमका ना चले का है पूरी बेले खातिर, यही रहा हम लेके आवत है भीख। हाँ, हाँ, जा जल्दी से लेके आवा, कुछ करे जिन लागू। हाँ, ठीक है। ठीक है। भौजी आवत नाई हिन, लागत है संकेत देत हिन का अंदर बजाई के। रह जा, जाई देखी तो। अरे बाप रे, बेकार हो गई। पहले एक आध के भजन सुनाओ, तब तोका भीख देई। अच्छा, अच्छा, भजन सुनबू? हाँ। ला सुना। जैसन सोचले रहनी ओइसन धनिया मोर बाड़ू, सावर न गोर बाड़ू हो। छिनरा बे? अरे भौजी, छिनरात नाहीं, भजन सुनावत ही। ई भजन है? ई तो भोजपुरी गाना है। कौनो अच्छा भजन सुनाओ तो भीख देब, नहीं ना देब। अच्छा? अब का करी, हमरे भजन त एक्को याद ही नाहीं है, बस ये भोजपुरी गाना याद है, ढोड़ी चटना उटना वाला। का करी, का करी? हाँ। का भा, याद करता है का? हाँ, हाँ, याद करत रहे हैं, लेकिन सुनाउब ना। काहे? हे देखा भौजी, हमरे बाबू कहेन है, जितना दाम उतना काम, और इतने सिर्फ भोजपुरी गाना सुन पबू बस। अगर भजन सुने के हो तो और लागे। नहीं, नहीं, हमका नहीं सुने के भजन। हला ला, जा हियाँ से। ठीक है, दा। हे सुना भौजी, कुछ दक्षिणवा मिले? का? दक्षिणा? हाँ, हाँ, दक्षिणे। अब का दक्षिणे लेबा? चाउर तो लेहा। अरे भौजी, चाउर गेहूं के अलावा जौन तोहरे लगा होई, दे दिया। का हमरे लगा होई? इहे सब दे दिया। भगवती गाड़ू ज्यादा मेहराता, हाँ, हियाँ आवा। अरे मोरी माई, ई भिखरिया बड़ा कंटासा लाइन मारत रहा। रच के देरी और रुका होते ना, हम तो पटिन जाइत। चली काम वाम करी अपन। अरे भैया, केहू बाटा हो भीख देइ वाला? नाहीं, नाहीं, केहू बा ना भीख देइ वाला। अरे यार भैया, तू तो बाटे, तू ही दे दे भिखिए। भैया, हम घरे के मालिक ना हो, हमार बाबू मालिक यहाँ घरे के। का के है? रच के भीख ही दे के है भंडारे खातिर, ते हमें कौन मालिक के जरूरत है? ये भंडार हो चाहे जवन होई, तोका भीख न दे, भागे यहाँ से। अरे यार भैया, अगर केहू दुआरे भीख मांगे आई जाए तो ओका भगावे के ना चाही, ओका भीख दे दे के चाही। अरे सरवा, ई तो मानत नाहीं है, बड़ा जिद्दी है। एक काम करी, ऐसन कौनो बात बोल देई, सार तुरंते ही भाग जाए। हाँ। ये देखा भैया, हमरे ही पूजा पाठ परा है, जब पूजा पाठ बीत जाए तो ओकरे बाद 2-3 महीने बाद आए तो ओकर भीख मिले। अरे सरवा, ई तो पूजवा पठवा कतौ कतौ हमार इनकमो ही कम कई देत बा। रह जातौ, रचकौर तेल लगाई के जान दे दे। हाँ। अरे भैया, थोड़ा ही दे दे भिखिए, करियंडीपुर में भंडारा है, चला आया खाए, तोका हम नेवतो देत ही। तोका इधर समझा तो समझ ना आवत है, एक ही हाथ मारा ना खसक ले भाई, भाग ऐसे। हाँ, हाँ, जात ही, मारा जिन। तोहरी लौडिया के बाप लागू। पता न कहाँ से भिखारी भिखारी दुआरे पहुँच जात हैं, कुछ मिले हाँ सारे भेसो बदल चला आवत हैं, छोड़ा जाए सारेन के। अरे मोरी माई हो, हम जहाँ जहाँ भिखिया मांगे जात ही, हुआँ कुल तू मालई देखात ही। सरवा उहीं एक जगह निछतरा देखाई गे रहा बस। ई धंधा हमार ठीक है, मालऊ मिलत है और अखियो सेके के मिलत है। अगर कतऊ मौका मिल गई ना, तो बटुइयो गरमाई देबई। आय हाय हाय, का ओठ है, हाय, का आँख है, का गाल है। जाए दे छोड़ा, पहिले चली लइनी आई, देखी का विचार है। उ तो हमका सूप लग दौड़ा रही, अब इनकरे लगे जाई, देखी ये का करत ही। हे भौजी, दई दे। का दई देई? भीख और का? भीख? हाँ। अरे का मजाक करत हा? तोहार इतनी हट्टी कट्टी शरीर बनी है, कमाए धमाए लाए, और तू घूम घूम भीख मांगत हा। अरे भौजी, हम भीख मांगत ही भंडारा में ले जाए खातिर, और सुपड़ियापुर में भंडारा है, कचौड़ी बेले चली जाऊ। नहीं, नहीं, हम ना आए पाउब, अपने उनका भेज देबे। अरे नाही, उनका जिन भेजू, काहे से कचौड़ी बेले के है ना, तू चली जाऊ, और वैसे नहीं खाऊ लूहू, अगर मन कहे तो लेहू आऊ। चलो ठीक है, फिर हम वैसे भंडारा में अउबे, सीधा पानी लेके अउबे। नाही, तू जिन लेके आऊ, अबहिनी हमका दे लेके चला जाई। अगर चाउर देबू तो ना, ओका बिने पछोरे के पड़े, अगर गेहूं देबू तो ओका धोआवे पिसावे के पड़े। हाँ, हाँ, सही कहत हा। हाँ। रुका रहा, लेके आवत ही। ठीक है, जल्दी से लेके आवा। ठीक है। ला। आवत ही। डाला यही में। कहत ही भौजी? हाँ। कुछ दक्षिणा उक्षिणा मिल जाए? देखा भैया, हमरे लगे जौन रहन हम दई देहे, हमरे लगे दक्षिणा उक्षिणा नाई बा, जौन रहा था उन्हीं के लगे रहा था, ओ बाटेन नाई घरे। अच्छा, ओ बाटेन नाई? नाही। अरे तू तो बाटू। हाँ, हम तो हइये ही। तू ही चली चला साथ हुआ। अच्छा? हाँ। रुका रहा, तैयार होइ के आवत है। ठीक है, आवा जल्दी। ठीक है। हाँ। अरे वाह, काम बन गया, अब तो मजा आ जाए। रही जा, चली थी तोरे साथ। अरे बाप रे। अरे, अरे, काहे भगा जात हा? रुका, रुका, हमका लियाए चला। भगवती गाड़ू छिनरा बहे तू। आए रहन भीख मांगत, हियाँ छिनरई करत हा। दुबारा हमरा दुआरे देखाई जाबा ना, ई फरसवा ला तहा गणिया छाँट लेबई। हे बाबू। हाँ? हम जात ही मौसी किहाँ, हमें बुलाए रहिन पक्का खाए बिदा। का रे, तै पहिले ही बताओ, केसे पूछ के तैयार भए, हाँ? केसे पूछ के तैयार भए, हाँ? अरे बाबू, डाँटा जिन, हम वैसे कहूँ ना जाइत। अब मौसी इतना प्यार से बुलाए हैं, ज्यादा दिन ना रहब, एक आध दो दिन रहब, पक्का खाए के चली अउबे। चल ठीक है, जात है जा, लेकिन सही से रहे, ज्यादा यहर वहर जिन करे ना। ठीक है बाबू। जा, मौसल्ला के यहाँ जाते हैं, मौसल्ला के। ए, और सुन। हाँ बाबू। जा अपने मौसी से कह दे ना, तोहरे जीजा तोहका याद करत रहे। ठीक है, हम कह देबे। ठीक है, आप जा जल्दी से। हाँ। का भैया, बेचबा का? हाँ, हाँ भैया, बेचब। रुका बाबू, ला तू। ए बापा, हियाँ बा। का भैया नपोरी? गल्ला है। ला भाई, धरा, कितना बा देखी। भैया, 25 किलो है। 25 किलो? कै रुपये भा चाचा? भैया, आपके कुल मिलाइ के 1000 रुपये भा। 1000? सरवा, जिंदगी में पहली बार 1000 रुपये एक दिन में कमान ही, वो बिना मेहनती के, सिर्फ घूम घूम। लॉटरी लग गई, लॉटरी। एक भटके, चार अटके, कौन दिक्कत है? एक दाएँ घूमब, चार जगह ही पाउब। हाँ चाचा। हाँ भाई। पैसवा मंगावा। ए, जा बटवा, लइया पैसा। एका खाली कई गठरी, 1000 रुपये ले आओ जा। ई धंधा हमार बेस्ट है। अब यह धंधा हमार हरदम के लिए रही। लइ आओ, इनका देर होता है। गमछो खाली के हो, गमछो खाली के ले हो। लाओ हमें। हाँ भाई, पैसा ले लो। बस चाचा। तोहर मुस्की पे 10, तोहर कनखी पे 20, केहू दे के 50, एगो मांगता किस। हो बोला ना मारी, तू लेबू का हजार के, हजार के, हजार के? हो रेट बोला जवानी रसेदार के, रेट बोला जवानी रसेदार के। आज इधर ना जाबई, काहे से कल इधर गए रहे हैं। अबहें गाँव वाले देखिहीं, कहीं सरवा ई तो रोज पहुँचे रहा था, भिखियो न देहीं, मार के भगाऊ देहीं। आज जात ही इधर, खूब दूर, जहाँ हमका केहू चिन्हत न रहे, जौने एक्के दाएँ के माँगी मिल जाए। हाँ। हो रेट बोला जवानी रसेदार के, रेट बोला जवानी रसेदार के। अरे, कितना बड़ा घर आया है, के जान हियाँ माल मटेरियल ज्यादा मिले। रह जा बोलाई तौ, और भीखी के नाम ना लेबई। का पता भीखी के नाम सुनते मान कुत्ता उत्ता छोड़ देता हो, काहे से बड़वारे घरे कुत्ता उत्ता ज्यादा जियावा जाता है। हाँ, अरे केहू बाटा हो? हे साहेब, अरे भैया, केहू बाटे? केहू बाटे नाई का? अरे तू भिखारी? कहो, तू हमका पहिले काहे नाई बताया कि भिखारी है तू? हाँ, हाँ, हम। अरे सरवा, ई तो हमार मलवा है, लेकिन ई हियाँ का करत बा? का करी, का करी? का मुँह मुरिया कैसे सोचता है? जौन पूछे पहिले ओका बतावा। का तू पूछो, हाँ, फिर से पूछा। इहे कि तू भिखारी है, हमका पहिले काहे नाई बताया? हे देखा, हम भिखारी ना होई, हम भिखारी के रूप बनाए के आई तोसे मिले खातिर। अच्छा? हाँ। अच्छा ठीक है, हम मानत ही तू हमसे मिले खातिर आई है, लेकिन तोका कैसे पता हम हियाँ ही? मानत ही अगर कैसे कैसे पता चल गया, लेकिन तू ई बतावा हम केकरे घरे आई ही? अपने मामा के हियाँ आई हो। का? हाँ, नहीं, नहीं, अपने नानी के हियाँ। हे देखा, तू झूठ बोलता है, न हम अपने मामा के हियाँ आई ही, न नानी के हियाँ आई ही। और तोहका तोहरे जानकारी के लिए बताई देई, नानी और मामा घर एक्कै होत है, हम अपने मौसी के हियाँ आई ही। हाँ, हाँ, उहई, तू अपने मौसी के हियाँ आई हू, हम मौसी नाई कह पाइत ना। अबहीं का कहे, मौसी तो कहे है, तू झूठ बोलता है, तू भिखारी है, आज से हमार तोहार रिश्ता खत्म, आज के बाद अपन शकल हमका जिन दिखाए, ठीक है? अरे हे पगली, हम भिखारी ना होई रे। चुप रहा। हे रुक। यह देख, यह, ई पैसा है, पैसा। हाँ, हाँ, हमका देखात है, ई पैसा है, हमार हर ना होई। तब तो ई समझत काहे नाई है? ई पैसवा हम तोहरेन खातिर कमान ही, और इतना पैसा ना हम भिखारी के भेष बनाए कमान ही। अच्छा, ई पैसा हमरे खातिर है? हाँ, हाँ। तब लावा हमका दा, जा तू और कमाए आवा। कुछ गुटखा पानी के दे दे। का कहे, हाँ? गुटखा खाए लगा तू? नहीं, नहीं। हाँ, तो फिर जा। जात ही। हे सुना। हाँ? Bye bye. Bye bye. सरवा, ई तो बड़ी चालाक है। हम दुनिया के चूतिया बनाइत है, ई हमका खुदे चूतिया बनाइ लेहस। जेतना पैसा लेन रहे, कुल लइ लेहस। जाए दे, ई तो दुइये चार घरे कमाई है, जात ही कमाइ लेबइ।